चंदा छिप गई, हो चंदा छिप गई काली बदरिया में, चंदा छिप गई। अरे दुल्हा के बहिनी कइ आल चमकै, दुइनौ गाल चमकै, वनके चोलियौ के थरकै, अनार चमकै, वही अनरवौ के चमकै, असाढ़ बरसै, वही असढ़वई के बरसे धान उपजै, चंदा छिप गई, हो चंदा छिप गई काली बदरिया में, चंदा छिप गई। अरे बड़की जिज्जी, का बात है, आजकल बहुत मगन रहत हो, बहुत गारी वारी गावत है। अरे दखिनहा बहिनी, का करी, बहिन के बिटिया के बियाह बाटे, तो वही बियाह में गावे खातिर आपन धुनो धुन मचाए है, सिखित बाटे। अरे जिज्जी, सुनियो नाई? नाई बहिनी, हम नाई जान पाएन। जनतै हो पूरी टोला के मेहरारू ई दिन भर मड़ई में बैठी रहिहैं, बगिया में बैठी रहिहैं, लेकिन हमसे कौनो बात के चर्चा नाई करिहैं, राम राम बताइत है। तो अब हम जान नाई पाएन भाई, ये केउ नाई बताइस तो हमें। अरे जिज्जी, चिउटाहे बाबा के बिटिया भाग गई। हाय रे मोरी मैया, ई केका लइके भाग गए? आहि रे दादा, भवानी परई जाए मोरी मैया। आजकल कइ बिटिया एतना भागत ही, भतरा काटिन एतना भागत ही कि अब काव कहे। जिज्जी, कहे के नाई चाही, लेकिन अब कहे के परत है। हमरे दिमाग में यक्कै जुगाड़ चलत है, जौने से बिटिया नाई भगिहैं। हम लिखित दइ दी जिज्जी, बिटिया नाई भगिहैं। हाँ, बताओ दखिनहा, अइसन कवन जुगाड़ है भाई? बताओ, हमहू गाँव भर में सबका बताई। जिज्जी, जब बिटिया सयान होइ जाए, तो उनके बार दियो छिलाए, और 12 मास उनके बार छिलाए रहो। टकली बिटिया कबो भगती नाई, और जब बिटिया टकली रहिहैं, तो भगिहैं नाई। अरे जाओ भतरा काटो, इहो कौनो जुगाड़ हुए? अरे बिटिया वही भागत है तो उनके बरवा छिलाई दिए, और जवन चार चार लड़िका के माई भाग भाग जाती, उनके का करे मोरी मैया? कहे के नाई चाही जिज्जी, चिउटाहे बाबा के हो देखो, दहिजरा पुतवा हो देखो, लई ग कौआ रोटिया, धन्य हो भगवान, चंपवा जवन हई, अजीब मेर के खाना बनावत ही, कहे के नाई चाही। जा मोरी मैया रे, बड़ी सईमड़ ही, बड़ी सईमड़ है, ठीक है, कौनो काम ढंग से नाई करत। अरे जिज्जी, कहे के नाई चाही, 7 घड़ी भर सोए के उठत ही, 7 घड़ी भर, और वही पर बूढ़ा गच रहत ही, ठीक है, देत ही आपन भरता भात बनाई का, बूढ़ा खात ही धई का पहटो पहट पेट भरी के, ठीक है, डकार मारत ही कि चौराहे तक सुनाई पड़े। आही बहिनी, सही हो? अरे जिज्जी, वही के पाए तो बूढ़ा ऊना काटा दूना है। हाँ, कहियो उनके घरे चली जाओ, देखो, बैठी रहत ही बूढ़ा, वही पर लाल पान कूचा करत ही और बैठी रहत ही आराम से ती। अरे दखिनाही, हम तो सुनेन कि बड़की पतोहिया आवत ही दिल्ली से ती, तो एक काम नाई करत, एक तीरिन नाई तूरत ही। हाँ जिज्जी, सही सुन्यू, सही सुन्यू हमार जिज्जी, सही सुन्यू। अरे एक तीरिन नाई तूरत ही, गौरा चौकी बभनान, त्रिलोकपुर ओकर नैहरे चली जात ही, ठीक है, आवत ही घड़ी घंटा नाई रुकत जिज्जी, ठीक है, बूढ़ा बेचारा सैंतै रे, माजै रे, बनावै रे, खवावै रे, बूढ़ा बनि गई पतोह और पतोहिया बनि गई बूढ़ी, ठीक है। अब धई का धौंजत ही है, एक तीरिन नाई तूरत जिज्जी, अब जान लियो है, कपड़वा खोल के नाई धई देत कि बूढ़ा धोए धावे। आही रे मैया, आगी के लागई मोरी दादा, अइसन ना हम पतोहई देखेन, और जरा जाए अइसन बूढ़ो नाई देखेन कि सारा काम करइँ। अरे हमार जिज्जी, अरे जिज्जी। का होइ गा ललका? का होइ गा पपई? अरे हमार जिज्जी, काव कही, अबहीं आफत गई नाई हो, आइ के पहुँचा रे दादा। अरे ललका जिज्जी, बहिनी जो आवत है का? हाँ दखिनहा, हाँ रे, अपनो आवत है, चार ठो अपन गदहरौ लावत है ददई। आग लागे सुख और चैन में, गए भैंस पानी महिया। अब तब यही दुपहरिया में दौड़ते बीती। अरे जिज्जी, आओ चलो रस्ता में देखा जाए, देखा जाए, कौनो जुगाड़ करा जाए हमार जिज्जी। अब कवन जुगाड़ है? अब एक्कै जुगाड़ है कि उन्हें बनाओ और खवाओ, ठीक है, नीक नीक, और उनका सेवा बर्दाश्त करो, नाहीं तो वह बूढ़ा के चढ़ाई देहैं, और जो चढ़ाई देहैं बूढ़ा के, तो बूढ़ा देखे ना सबका साथ पाती कांस रवाई तो तेई जाने। अरे हमारे जिज्जी, बिछौनवा पे चाय मंगिहैं, मुँह न धोइहैं। उनके लड़कन के डायपर बदलो, तेल लगाओ, कपड़ा धोवो, कुल करे के परी हमारे जिज्जी। अच्छा हे बहिनी, चलो, चलो, आओ चली देखा जाए तो कहाँ पहुँची बाटी। ये वो दादा, भौजी लोग कहत रहे कि आइत है, आई नाहीं अबहीं तक। खुशी मना के रहो तो दूसरे बात ही रहत है, और जो झगड़ा करके आओ तो केहू पुछत्तर नाहीं है। हे मम्मी, मामा यहाँ से क्यों नहीं आवत है? मामा नहीं आई है? अरे बहिनी, मामा के पकड़े हैजवा, जौन मामी लोग कहिहैं उहे मामा करिहैं। अबही तक ये कलंक पिरात है रे दादा। दहिजरा क पुतवा अइसन अइसन जगही मारिस कि का बताई, एका भगवती माई लइके चली जाए। अरे बहिनी, का करी, कुल मनइवा एक्कै मेर के नाई होत है, कौनो वही में बहुत हरामी होत है। ठीक बाटे, आपन कुल मनवाई ले, तहार एक्कौ ना मनिहैं। अरे बहिनी, तू यहाँ कैसे आई गयू दादा? तू तो कहत रहे वैसे तिरपटई पड़रिया घटवा प उतरब, हम हो वहीं पहुँचन, वहाँ से हेरत हेरत यहाँ आयन। अरे हमार भौजी, वहीं ऑटो पाई गयन, तो वैसे सीधे चली आयन हम यहाँ, हम केन किए जाए पैदल ही चले। अरे बच्ची, ई कैसा इतना झगड़ा बवाल होई गवा? अरे हमार जिज्जी, बासी भाते खरती झगड़ा होई गए। बड़े बिनौखवे हमरो लड़िकवा मांगे खनवा, उनहु के जेठानी लड़िकवा मांगे। और थोरे भतवा रहा, वही छीना झपटी होई गए, मार होई गए। ठीक है, वही हमरे लड़िकवा खूब भत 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 मारी। हरी मोरी माई, तब का भय बच्ची? हमहू भत भताए दिहन भौजी। अरे, केकरे लड़िकवा के? अरे भौजी, लड़िकवा के नाही, जेठानी कहिया। अरे मोरी बाप रे बाप, अरे राम राम, बड़ी हिम्मत किहू बहिनी, जेठानी मार दिहू। तब का भय बच्ची? तब का भय, का भय, मार के भाग लिहन और का भय? बहुत बढ़िया किहू, बहुत बढ़िया किहू बच्ची, याद रखिहैं उनहु भतरा काटो। हाँ, यह गाँव बिटिया भला कहूँ से मार खाए का आई है, मार के आई हैं। लेकिन बहिनी बताओ, जेठऊ नाई रहे? अरे भौजी, नाई रहे, यही नाते तो वरना मारी नाई पायन हम। अरे मोरे बाप रे दादा, जाओ बहिनी, तू तो नाक कटाई लिहू, ठीक है? अरे भला तू वन्ने कैसे छूतिउ, कैसे मरतिउ? अरे भौजी, बिखौदी रहन उन्हीं के ऊपरा। तबीयत लागत है खराब, बहुत भयानक हुई। अरे नाही बहिनी, कौनो बात ही नाही है। चलो हम तोर खातिर काढ़ा वाला चाय बनाई देत है। झगड़ा वगड़ा करो ना तो ऐसे गटे गटे बैठ जाते, जुकाम उखाम पकड़ लियत है।